महा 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 महके भाई बिटिया, नाव धराइन टिटिया, टिटिया रे टिटिया, दुई बरा पकाव, एक मधवक दे, एक सधवक दे, हड़िया फुअर दमदवक दे। उलू लू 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 लू, उलू लू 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 लू। वाह, पुलुलुआ खा जुटा, इनका कौनो काम धंधा तो है नहीं। ले लिए पुलुलुआ खिलावे। बेटा, तू बड़ा के होई के ना, गांव के बड़का गुंडा बन्यो। का भाई रे? उठा तो पुलुलुआ खवाओ। पुलुलुआ खवावा बिना दुबराना है। अरे हम कहन, अबहीं गेद गदहरा नहीं ना, अबहीं से सीखे रही, कल का कामे आई। तू काम धाम करबू तो कम से कम हमहीं तो खिलौबे गदहरवन का। कबो जिंदगी में हमका पुलुलुआ खवायो है? तू का पुलुलुआ खवाई? अरे रह जाबो तो गोबर गणेश है। पहिले का मनई दुपहर दुपहर, दिन का दिन हर जोतै, तो कहूँ आवे तो या कुल्ला खाली पानी पावत रहे और उपासे कई के पूरा दिन बिताए दियत रहे। एक एक दो दो रोज अन्न नाय पावत रहे, माठा पी के पूरा दिन गुजार दिए। एक ठे रोटी आधी टूका पाई जाए तबो दिन गुजर जाए। अब के मनसेधुअन से कुछ सपरे? कुछ न सपरे। अब के मनसेधुअन से चलो नहीं सपरत है, मेहररुअन से कौन सपरत बाटे? पहिले के बुढ़िया माई जानती हो, 5-5 किलो गोहूँ एक्के बैठवा में पीस डारत रहीन। अच्छा, धान कूट डारत रहीन बरिया के बरिया। तुमसे कुछ सपरे? अब के मनसेधुअन के तो कही दिहू। अरे तो का करी, जो हमरे जमाना में चक्की होई गई बा, दुआरे दुआरे दरे चला आवत है, तो दराई लीती हन, और जो खुदइन पीसे के पड़ते तो का करते न, तू कही देते हो। तू कही देते, मुँह से मुँह ना हारे, यही तो बीमारिये खूब आवत है, जौन पहुड़ पहुड़ अड़िलात ही, वही टाइम बीमारिये दौड़ दौड़ के आवत है, उनके बीमारी पकड़त रही जल्दी से। अरे 115, 15, 20, 20 साल जियत रहीन। यही से यार आज सबही टपक जाता है, कहूँ 50 साल में, कहूँ 60, कहूँ 30, 35 में, यही से यार लटक जाता है। अच्छा, बहुत कला बतावत हो। अब बगैर छौंकी दाल नहीं धसता तोहरे, तो कहबो कि हमका लंबा लंबा बासमती के चावल चाही। सही कहा थी रे।